बहिनी, लहसुन फोर के धरे जाई, लगा दे, हमरे खेतवा क बदवा चला जाए। बहिनी, का जानी कहाँ गई हमरे ललकी दखिनाही, ना देखाती हैं। ला बला ली त जाई खेतवा दुइनो का। ललकी, ओ ललकी दखिनाही, यक्का मिला ना बोलती, अगला बोल दी। का बा बड़की जिज्जी, बलावत रहो का हमका तू? हाँ ललकी, कहाँ क दखिनाही, ना देखाती हैं? हे बड़की जिज्जी, दखिनाही के बा गई इनका कोई दिया खा खा लखते, इनका जा बहिनी डाल दिया कोई रह गई इनका। अब का बा बड़की जिज्जी, काहे तंग करत रहो, कहूँ जाती है का? उ का है ना ललकी, लहसुन बोए क रहा, चल तू बहिनी बोवा लिया तू एक जनी, एक जनी अपन घरे रहा तू, घरे टहल वहल कर लिया तू। अब का करी तो बड़की जिज्जी, लहसुन बोए कहती हैं हमका। ए बड़की जिज्जी, उ का है ना, गदहन के बड़ा कपड़ा गंदा बा, चलते ही छांटे मौका ना, जा तू बोए आओ अकेले। भतार काटा नहीं के, दू दू जनी घर में बाटे तबो ना तुहे मौका लागत दुनो जनी का। अब जा दखिनाही के लेके जाता है, तू अपन घरे रहो, टहल के सब। हे ललका जिज्जी, कोरवा डायन गई का? चली मांज वांज ली बर्तन वर्तन। दखिनाही ना जवैया है का, हमरे सथवा लागत है। ए दखिनाही, चल मऊ तू लहसुन बोआ जा, ललकी घरे टहलिया करे अपन। का कहे बड़की जिज्जी, लहसुन बोआ जाती है? हाँ, लहसुन बोआ चलते, चला बोआ लिया। हे बड़की जिज्जी, हम सब अकेला ना कर लेबे, मांजे से तक कपड़ा लत्ता धोए छांटे बा। हमारे गहुआ फैला हुआ पिसान नहीं ना। दखिनाही के लेके चली जाबू त कहाँ अकेला हम करबे सब। ए ललका जिज्जी, चली गहुआ फैला दी हम। तू दुइ जनी घर आई के टहलिस ना छुट्टी पबू का, बहिरा जाबू? कहाँ रे बहिरा, बहिरा हम अकेले करी, हमार जीवा की ना है। उनका कहें तो तू जाते गदहन कपड़ा धो, उनका कहें तो जाते गहुआ फैलावे। अब अकेले कबले लगाओ हम वही में। हे बड़की जिज्जी, जा जौन लगाए पाए लगावे, बिहान लगाए, घर में टहलिया दुनिया नहीं है, हाँ नहीं तो। सब काक त मालकिन पुरखिन नहीं है, चली हम सब बहिरे बहिरे टहल करी, है नहीं तो ना करे जब जा। मोटका ना नहीं के मांगे 100-200 ना निकते, तू तो कहीं जा अपने मन से दुस मांगे, हाँ नहीं तो। हे बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही कहती हैं, घर में टहलिया दुनिया नहीं है, जा तो अकेले बोए आवा। मैं चाउर धरा बा, दराई के बा, सवन के बा, बिजली आई बा, चली बस आ जाई। चली जाते हैं तो लहसुन बहुत कोनो टहल होए ना पाए घरे, का करिया के ललका जिज्जी? चाउर सही, बर्तन धोइए, कपड़ा धोइए कि गोह फैले, का का करिए के ललका जिज्जी? अब वहीं तो दखिनाही ठीक हुआ, जे सब जान मोटका के लेकर बहुत बहिरे बहिरे भागत ही। अरे मोरी मैया, इनके भतार काटेन के देखा, अपने अपने मन के होई गए, जौन मन के करिए, जौन मन के ना करिए। कमा कमा हमार मनसेधू पा देता, दू जनी अपने अपने मन के हैं। हे बड़की जिज्जी, ज्यादा बोलू ना, तोरे मनसेधू ना कमाता, हमारे मनसेधू बहिरे कमाता। हे बड़की जिज्जी, का तू बहिरे बहिरे टहल करते, का हम दुनिया घर में बैठी, मो दुनिया घर में टहल करी थी। का घर में ये थोड़ा टहल रहा था? कैसे कहा दिया बड़की जिज्जी, जैसे अनेक मनसेधू कमाता रहा, हमारे सबका मनसेधू कमाता ही ना रहा है। अच्छा, तो तू दू जनी झगड़ा करइया हो का सुबेरे सुबेरे हमसे? अच्छा, तो तू दू जनी हुआ कहुआ, तू सास ससुर हइये ना, ना, तीनों पतोहिया में बन पटत ना, रोज झगड़ा लड़ाई करा करत ही। अरे नाही बड़की जिज्जी, हमार का जरूरत है झगड़ा लड़ाई करे का? अरे जे टहलिया है घर में तो बताई था, बताई था टहलिया कैसे चली घर में टहलिया छोड़ के तोरे साथ। और कौन बेचारा हमार सबका लड़ाई झगड़ा करे? हमार का जरूरत है लड़ाई झगड़ा करे तुमसे? तो का करे दखिनाही कहते हमारा मनसेधू कमात है, हमें कदा कहीं के मनसेधू ना कमात है? तो भैया अपन अपन खर्चा देखा तू, अपन देखा, अपन देखे, सबका मनसेधू कमाता है। अरे बड़की जिज्जी, तू तो कहा थे हमार मनसेधू कमाता, सारी कमाई हमारे मनसेधू क लागती है। पहले बतिया खुद तू ही की, हम तो ना कहे नहीं कि हमारे मनसेधू कमाई लागती है। हमार का जरूरत है लड़ाई झगड़ा करे केहू से? बोले जो कहा वाला करबू तो कह देबे, चाहे बड़कई हो चाहे छोटकई, जानी ना छोड़ब ना। इ तो लागत है दखिनाही मौस लड़ जाए, का कहियो, हम भाई बड़कईन हुई। ए ललका जिज्जी, चला पलंगवा पकड़ लिया, हम गहुआ फैला दी, तो चौरा वसाई हियाँ खड़े भए, बात आगन बढ़े घटे ना। ए अच्छा हियाँ के नवे खड़ी हुई तबे सही बा। चल ताई दखिनाही पकड़ा ताई पलंगवा। बताओ ले बहिनी, बात शुरू हम कहें, सब दखिना के ऊपर बिसाई गए, हम तो साफे में निकल गए, बहुत भले। जाए अपन लड़े दू जनी निपटे, का करे के बा हमें। हे ललका जिज्जी, चलती है कि नहीं? हम जाई अपन अकेले गर्रा गुर्रू फैलाई कोनो खान। अब यहाँ खड़ी न होबे, एको मिनट चला। जा, जा, तो कोनो हेरे ले, आजकल के जमाना में केहू जेठानी का मानी सिख तो ही मानबू। तो सबका उहे नहीं देख, सास ससुर का डरिया ना, जे का डर घरे हइये नहीं। तना मनसेधू क डरिया ना, सास ससुर का डरिया, हमका तो जोरबा नहीं कर तू कौने खेत मुरी गाजर यही है। जा दुनो जनी अपने मन के थइये यहाँ, जौन मन के करबू, जौन मन के ना करबू। अबहीं के मोटकना को पक्का मिर्चा लाग भभान। ये जौन बोले तौन सुन लियो, जो इमे नहीं बोल दिया तो जाना खराब आए। जा चाहे बोलबू तू हमसे, चाहे ना बोलबू। अब जा तू ना दू जनी, का हमका लखा दिया खड़े खड़े, जा जौन करत हो करा, है नहीं तो। चल दखिनाही फिर चल टहलिया कइ लीन जा। जा बड़की जिज्जी अपन करे जौन करत हूँ। चला ललका जिज्जी चली। देखत है भैया बहिनी हरो, हमार देवरान कैसे हैं, एको हमार कहे ना करते, सब अपने अपने मन के भाया हैं। जौन मन के करिहैं, जौन मन के ना करिहैं। जैसे देवरान केहू के दिए ना भगवान, जैसे हमका देवरान दुई ठी मिल गए हैं अपने अपने मन के। हाँ तो भैया बहिनी हरो, ये अपन वीडियो ने रोकी था, बाय बाय।